रुपया, रुपया। अरे, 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 अरे मोरे माई हो। जला। ई का भैया? अब आधा लड्डू में 5 रुपये राखी में और का भैया देबे हम? हाय ने, छोड़त है का? अब जैसे एका दे, आज झाल बनवा परे कि कथरी उथरी लगावे परे? अच्छा, जैसे लइके आ रहे हो, वैसे दी नहीं। ठीक कोई कार्ड आवत रहत है गोरू जो। एकर फोन आइ गया भाई, आफत में आफत मची रहत है। हाँ, ये तो हमरे बाबू फोन करता है का? हेलो, हाँ बाबू, नमस्ते। आवत है नहीं, जौन बाटेन, बना बाटेन तोरे दमादऊ, हमार तो जीव भी आए ले यहाँ। जौने घर हम लाए कह दे ना, वहाँ जीव भी आए गए ऐसे। कुछ कहे तो कुछ करी हैं। अब देखा था कि साइकिल से, कि मोटरसाइकिल से, कि स्कूटर से, कि टेम्पू से, सब यहाँ देखा लगा अपना सब आवत जाता है, तो हाथ तक पर हमका लागत है, हम तो एकदम निराश हो चुका है। अच्छा, रमकलिया हरे आए गई का? सब आए हैं, सब देखा। अरे राम, हमहिन कानी कौने घरे में पड़ गए, हमहिन के लायक कान कहाँ यहाँ बैठ दे, हाँ, जौन मन से दुआ माना, तो एकदम से जीव नरक कइ देहे यहाँ। एस तो 25 ठे गोरू जिया ले यहाँ, घासे कोयरे करी, काव करी। अब हम चलिन यहाँ, अब जल्दी जाएन, कब 4 घंटा में मिठाई राखी लावत हाँ। उनका बिगड़ ना सकते हो। हम का करी बाबू, लड़े तो कहीं जहाँ वही रहा नैहरे में। नैहरे में कई दिन के रहत बीतत है, जो भी आए। अरे हाँ, सही बात है। परेशान हो ना। नहीं। बाबू परेशान ना, हम आवत है, इनका लिया के हुए, जैसे लिया के हुए। हाँ, ठीक है, आवा, हम तो एकदम निराश हो चुका है। अरे, कब से यार, पानी बरसत रहन। ठीक है, आवत एक कोयर डाल दी, एक मुट्ठी भैंसिया नहीं परी रहे। ठीक है, आवा। हाँ, ठीक है, रखा। इतना पानी भरा बा, अरे मोरी माई, तो गिर परी तो का जानी कहाँ ये वो बिलात पारा बाटे, हमारे इतना जन लागत ये है। ये मिठाई लावे का है कि का करे गा, इनका मिठाई वाले पकड़ ले हैं कि राखी वाले पकड़ ले हैं, इतना जीव अकच्छ करे बाटे ने। आज आओ दुनिया के सगला मनई पहुँच गए होंगे, लेकिन इनके जो देखू, देखू, भले तो देखू। हाथ जून होई गए, का देखी? का बा, तोका लेट होत बा का? लेट ना होता तो बता दो, फिर सब पहुँच गया हाँ। अरे तो सब पहुँच गया तो ओका पानी पूरा बरसत बा, का करे हम भीजे चलाई तो ओका तो वही तान लगी बा एकदम। तो ओका कब से हम कहत हैं, हम कह दी राखी मिठाई पहले सिस्टर वाला धई द्या, धई द्या। हम कहत ही ले आई धरी गिनहोरी दुनिया लपेट लागे, तबो कहे ले आई गंधवा खिया बता। हम फ्रिजिया में धई दे, कैसे खराब हो तो हल आवे जून होत है। ले, ले चला, ज्यादा चिल्ला जिन, धरा। आ नीक लाए मिठाई ये? नीक लाए है, जैसे पावत हो, ओसी बढ़िया मिठाई दे। कैसे पाइत कैसे? हाँ, माई खनिया चली जाबू, जानत ही ने, जा तो हा तू, कमाइन। नाही, तू घानी घानी अपने बहिनी दे देता है, जानता है कि ज्यादा हमका हमार भाई देता है ये, सब हमरे भाईन के दिन, हमरे पापा के दिन, सिरजा जाता, चला। सिरजा जाता है। बड़ा अरे है। का चीज के दिमाग खराब कर दे। अब देखत यहाँ पानी बूढ़ा बरसत आज गा ही मिठाई लावत ही। गाड़ी रोजी ना होती, अपने कमाई से गाड़ी ले ले, साइकिल से जाबे। चली अब तू भैया, तनिक फरहर भा है, पहुँचाई दी तो ओका छुट्टी मिले। मरे देर भर हानि, निकरे नहीं पावत यहाँ चूल्हा से। आवत तो है का कचकचात है, जंदूर से गाह मिठाई लावत ना देर होत रहन ना। यही बतावा। हाँ। जात के हम राखी बनाई, बेगिए से गी हमें कुछ लेत ना जात के हमरे घर से। का दे है, का धरे है, तोरे घर में का बा? हम ले जाते अपने नैहर से लाओ बे हमें। अच्छा, जौन पगबू। और का? अच्छा। लाला ढो ढो घर गाँजे तो है, आया बताओ, चला बैठा बा। देखा तो है मिल जाए, चला बैठा। बैगवा रख दी, कहाँ रखी? अरे लावा टांग लेता ही। टांग लिया। हाँ, तो हइये थोड़ बहुत चाहे जौने धरे होबू, चला बैठा। कुछ तो हाल है ना जाते जाने ना, हौसला करी थे हम। चली? चला। खुद ना कुछ मेहरारू मिल गई है हमका ही। हम तो से खुद उबियाए गए। अरे खोइया, ये साला कान चाव दर साल पहुँचा रहा था। जाले सेलमैनी वाला काम करावत गया तू बस। का करी? और का? दुनिया आवत जाता है, हम न जाई आई। ए प्रभु, चला पहुँच गया, कैसो जान लिया। पहुँचाए दे हमारा। न रे, खोइए रक्षाबंधन गोड़ हाथ पिराला साइकिल बैठा बैठाए। गोड़ हाथ पिराला, चला उठी नहीं है तो ही ना, सारा जांगर हमारे लागत है पिरा तो है बाटे। पिरा ना फिर। चला मेज दी थे भाई तो। मेजे बाटे, सब दिन देखा थे मेजे चलावत है। जितना पावा गोड़ हाथ मिजवा ले, अबे तो है सहूलियत तो है कम हवा। आरो, तैं ऐसे लेट जा, तोका कुछ सुनाई, सुनबे? हट कबड्डी अंगना, बेड़ी मारे बभना, कसैया मारे गाय, मियाँ मारे बोकरी, हजाम होई जाए। हुडुडुडु डारी, सोने के पेटारी, जोलहा के बिटिया तोहार महतारी। निक लागत है? हैं? और बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हे देखा तो भले है बाबू? हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठा, आवा, बैठा, बैठा। कहाँ रे ननकउआ? भले आप भैया? ठीक है, हम अच्छे। दोनों मिला पाहुड़। हाँ, मम्मी कहाँ गई तोरे? घर बाटी। यही नाते में पीछे लाग रहा था बाबू, कहूँ हमेशा। के का, अब नहीं तो ज्यादा सबसे प्यारा है, तो के और ज्यादा केहू मानते जानत नहीं, अपन से बोलता नहीं दम रहा। का करी और बाबू, आई सब भले हैं? सब भले हैं। तू सब काहे इतना लेट कर दिए? या नहीं, मिठाई का लावे गए रहन बाबू। अरे तो दो चार 10 कुंटल खरीदे का? नहीं। अरे, हम कहे कि चला रास्ता में चलत गिलाई लेबे। कहीं कहाँ भी जगह रुकबे तू ले आ जा, ताकि डायरेक्ट वहीं पहुँची। हाँ, तो चला गए गढ़वार में, अब जनता यहाँ पर राखी के बाहर हाँ, हाँ। भीड़ लगे बा हुआं दुनिया अरे भाई, हुआं तो लाइन लाग होए आज। हमें बताओ दे, पैसा दे छे लागत है फ्री में बांटत होई। अरे, बताए वाले। चलो ठीक है, भले आई गया। तो जहाँ पे नहीं के जब बांधे उन्हें सबका भैया रे कहाँ गए? सब यहीं का तो वहीं देखा, हम तो यार बस ऐसे ही आराम करते रहे यार, लड़के रहे, हम कह रहे क्या हुआ, हम वो ना वो करी। चलो ठीक है। भाई, मेरे घरे सब बनाई नहीं है भाई। अरे वो तो है ही है भाई, त्योहार चलते हैं यार, उनका। तो अपने नहीं घरे आए, यहाँ इनका चलते भाई, ये पहुँचा देते अंदर। लइ जा, धइ दे, ज्यादा कुछ भरा ना दे बा। अरे, लइ जा, धइ दे, से उठा तो ना बा, तब कहा था, तू तो हमेशा लड़ाई में उतारू रहा। पानी वानी ना पीबे का? भाई, पानी का करे पिए भाई, बदरी इतना है, ये बा पिए तो आवा देखो जस्ट हुआ। हाँ, औलाद बरसबो तो खूब भवा। हाँ, वो उसमें क्या किया भाई, क्या हाँ। थोड़ा बहुत सही यार, बहुत। का भा? फिर वह तुम कटे वाला काम कर दिया। अरे, मनई दुआरे आवा तो ओका पूछा तक पानी पी लिया। नाही, हम कहे भाई, भीड़ भाज रहा था, हमको पियसिया कम लागा। सही बात है। हाँ, हमें कुछ लागू ना, हाँ, चला ठीक है। भैया, आओ जल्दी, बांध दे रखे ना, भन्नी भद्रा लाग जाए। जल्दी आवा। का जानी का आवत ही तो हलबुलाने रह, तू जानती पैसा लेबू। आज पैसा ले तो का रखिए ना बनवाबे का? पैसा तो दुनिया लेत भैया। ले बांधा, इतना हलबुलाई जात है। तही। ढंग से अंगुरवा ना लाइन, हम का बताई इनका। इतना कंजूस है कि हम का कही। अरे मुँह के लेना छुआई दे। चला कौनो बात ना भैया, निशान जनाए राखी के। पैसा से पहले से निकाल ले। पैसा हम का देब? हम कौन कमाते? बाबू देइयो नहीं। बाबू देइहें? और का? ले, ई रखियो खराब होई गई, हमका लागत है, कहत ही। तोहूँ हलबुलानी है, सोचत के बाद इकट्ठे ले ली। ना, इकट्ठे नहीं लेत ही। ले, चला बान्हा। अच्छा बताओ दीदी, लेन बरे राखी बांधा तू का? नाही लेब ना भैया, रिवाज आते, तुहूँ चाही दे का, जौन होए दे दे। अरे हम तो देबे करब ना, असल में जल्दी अउतू ना, ये रखे एक दिन अउबो करत हूँ। काहे ना आई बतावत है? जानती है पउबे। ई का हुआ? एक कठी दे तू पूरा। अरे अबे और भैया बाटन का तो ही ना, हाँ, सबका बराबर देख चाही ना। हाँ ले। हाँ। अब और सब कुछ दे तो बचत ले ले भाई के। तो का ना ला पाएन जीजा? अरे लाओ, कबो मरो सबके कमा हो तो सबकी नहीं हो तो लाओ भैया। चार ठे लड्डू लेके आए, हमारे लेबू, वो एक ठे साड़ी ले लेबू, पैसा ले लेबू। हम कहा था तू आजो दिन लड़बे हमसे तू? लड़ा बस छोटिया क्यों चार ले पर गुस्सा लागत है, हम भाई वो ना समझब। हम ऐसे लड़त था बाबू, हाँ, बताओ। हाँ, वही तो ना है ये फाइनल। हाँ भैया, वो तो ही में आता भैया, क्यों ना में आता हमका? ये तो ना रहा, ये बात तो का भैया सही ना दिखाता है। अरे राम रे, हम सोचे साड़ी और मिल जाए। अरे राखी में नशा हो गया कि हमको चीन्ह नहीं बहुत, ये भाई है कि का है ना हमारे? चला हो गया, कचकचा ना ठीक है। ये बांध दे या ना? हाँ, बांध दे। चला, बना लिया हो। हाँ, हाँ। लाओ, निकाला फिर नगद। अरे, हम का देबै? तो है अधिकार ना, ना भाई से मांगे का। अरे, तो हम कहते एक काम तू करत रहा, एक काम हम करत जाए, तब जल्दी होए। नहीं, हम मांग लेबे। अबे, हमार भाई कमात ना ना। बाबू दइहन। एक ठे मिठाई रहे, बेइज्जती करत बाटे भाई हमार। फिर एक ना, 1 रुपया ही ले आया। देसी घी के लड्डू खिया। चार भाई है, चार ठे लड्डू लेके अउबे। वो तो दिखा दिया, कहे लड्डू ले, चार ठे लड्डू लेके आया। देखा, एमा खावो नहीं जात, भाई बहन के प्यार रहता है, तोहार मन कहा चाहे जितना दे दे, लेकिन ई ना होती वहाँ खाए तो खवाई। ना भाई, इतना ढोक ले जाए तब अच्छा, ना। चल भैया, इनसे उबरबे ना, तै लड़त रही है, चल। भैया अनुज, राजू भैया। हाँ दीदी। आ जल्दी भैया, राखी वाखी बांध दे, चली घरे दुआरे अपने। आओ दीदी, नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा। चल बैठा, बैठा भैया। और नमस्ते दीदी। हाँ नमस्ते भैया। बड़े सौकेरे आई हो। हाँ, सबेरे भगवती वालों के सौकेरे। अरे यार, त्योहारों के दिन लड़े लागू। का करी, पढ़ा लिखा आई है, पढ़े जात है नहीं। दिया बाती ले घेरत या हमका। का करी भैया, देखा आज के दिन ना मया तो फिर कैसे रहे चले अब जान ले लखल ले हमसे तो आज जान ले कामो नहीं बैठे, बैठे। हाँ? दीदी आवत हुई राखी बांधत हुई, जान ले कलाई हमार जान ले ये बतावा दीदी। हाँ भैया। मिठाई में का लाया? अबे लबर लबर ना करे, बता देते ही। अरे लड़त है तू दो भाई पुणे में मर जात है। एक उतार के हमें डाले ना, ये नीचे रख दिया। ये का छाता लगाया है? फैशन में जा, ये बहुत फैशन में रहा लगा आजकल। इनका कही बहुत अपने मन को हो गया बाबू, इनका कुछ डटतन तो हवे नाही। चला कौनो बात ना, ना आज के दिन कुछ ना बोला। कम समय में। अरे निकलू जो ना पीछे पीछे लाग तो हाँ आज बाटेन। आधा दीजिए का? हाँ। कहाँ बाटेन? बाटेन वहीं। अबे हमारो यही पे जीव लपा लपा भुलाई जाऊ ना, पहले मिठाई अरे खिला। इतना कहीं जल्दी आए यहाँ दीदी, हम समझ लेते हैं। दीदी डंडा करे हुई है ना, यही बड़े। हलबुलवाई है भैया, हाँ, हम जानते हैं। ले भाई। चानी सानी के राखी बनवा के लावे, कहाँ लेट आऊ है हरदाइया वाली। इनका 5 साल से कहते चांदी की राखी बांध दे, सौखन मिल जाता है। भैया, इतना बड़ा के हम ठप्पा लग बनवाओ, बड़ा के से देखत रहबे। कहाँ चांदी खरीदनी है? जीजा तो खुदे नरेगा खटत हैं, गांड फटी परी है हमके। चांदी जिन कहा करा भैया, अब नहीं दीदी, साहब, बात नहीं बड़ा बहनो है, ऐसन कहबे। बहनो अरे नरेगा खटत हो, चाहे जौन खटत हो, साल भर में त्योहार आवत है। का जान ले, तो बहन ये भूखे ना मरत ये है। अरे ओके बात नहीं यार, राशन गल्ला कमी होत हमरे सब में लग जाता है, दिक्कत नहीं है। लाइन जाते तब पूरा होता है भाई। ई का आवा ही, मतलब लड्डू ला जाऊँ, आधा आधा खावा देख ले दीदी के। भैया, इतना कंजूस हो जात यार, दे लो जो ना भैया, खा। देखा, ई सब भाई गलत बात आटे, देखा। भैया, खा ले, अब इतने काम नहीं मानते, लावा। हाँ, ला, खा लेते। लड़ंका तो बहुत बाटे, ला, खा। हमका जानती है, प्रेम भावना दिखावा, कंजूसई वाला काम तो है, अच्छा, लावा। ना। लावा, नहीं गो। अब आधा लड्डू का भरे तो होए, होए, रुका। का हुआ, होई के भैया, यूं? नमस्ते जीजा। नमस्ते, और बढ़िया है? नमस्ते। ठीक है, ठीक है। बना लेते हैं ना? बना ले। और का हाल है? हैं? कपड़वा? का हाल बा? ठीक है। का कहता कपड़वा को? कपड़वा ही घरे वाला पहन गया बा। अरे यार, बरसात के समय है, का मतलब गंदे थोड़े है मैं। बरसात में उधार तो ना आया बाटे यार। तो अरे तो इस बरसात है, चड्डी बनियान पर चला आया होता है। यार, वो तो बाल का मजाक करता जीजा। ला, दे, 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 बना ले, चल यार। फिर पहुंच गया। ले। ये ना पहुंचा कर रखा थे तो। अरे तो का बा, का मुँह रखी बनावे आया तो का दी? ये बतावा। मेरे चाचा रे कहिए ही पहुंची आई हूँ। कहो जीजा। हाँ? राखी दीदी बानी। हाँ? नेग उनका ही उत्पाद बना था, तू काहे मांगा था? हाँ, धो के हम लाए ही, जांगर हमारे लाए। जइहे वही उनके जौन पाए रहे, उनके घरे लेहा देहा, यहाँ हमसे सबसे काहे मांगा था, तो आए पता ना हो। कटा दे हैं भैया, हम का बताई इनका हम। जौन दइहे बाबू सबसे मांगत रहत हैं। जौन दइहे, दइहे, लेकिन तू आपन देबे कि ना भाई? ना देबे जाने भाई, इतना दूरी आई है, देब फर्ज बना तुम्हारा। इनका ना देब यार, इनका देब राखी बाने। आरती उतारे हैं, ला भैया, अच्छा, हम इनके दे भाई। तो ओका जिना दइहे, हमका दे दे जा, तू वापस लेहू बाबू, अपने ला, हमर रोका, तब हम रोका। तब हम रोका। हाँ। ला भाई, सब हटा देना है, जार जुर जाए। नोट वोट दइहे, बेचारे सही है, मन बाती का बुता जाए, ओकर काम खत्म हो गया है। ले। ऐसे ना जला। हाँ? ई का भैया? अब आधा लड्डू में 5 रुपये राखी में और का भैया देबे हम? हाय ने, छोड़ता का? अब जैसे तू लगाया, देखा, का भाई उठा लाई यहाँ, देखा भैया। ई हमार मेहररुआ लगावत रोज मांग भरत है। जब का करी, का उ सेंधुर तो सेंधुर होई गवा, का हो तू सबे? दीदी, ज्यादा लालच न करे के चाही, जौन पाई गया, हम सब अबे देखत यहाँ वैसे उतना कमात धमात ना। अब जीजा के तब प्रशंसा करत रहू कि का बताई भैया, जौन आटा जैसे भाव वैसे लाए। देखा, हम सीधी बात ये भैया। हम कुछ न कहा, देखा जौन देगा, जौन किस्मत मिले। सही है भैया। देखा इतना तो सब माल ना करते थे, ठीक है, अब कम से कम एक सेट पैंट शर्ट और किन का साड़ी साया ब्लाउज भाई, ठीक है? ओका कह के अपने भाभी से कह के दिवाओ भाई, हमसे चलिए। देखा, जौन हिसाब खर्चा करे हैं, देखा, 10 रुपये का होइए लड्डू, और 5 रुपये का राखी होइए, तब वो 4 रुपये इनका हम बढ़ा दें, कम नहीं है मुनाफा इतना। और हम ज्यादा दे, 10 रुपये खरीद के बनवावत है। ओके बात नहीं है, देखा। अरे बातें वही बातें करता है यार। इतना तो मनई नाऊ न देत हैं, दुआरे नेच के छोड़ के गदेला भाई, तो सब जैसे देता भैया। ए दीदी, जब कमाए धमाए लागब तो ऐसी ज्यादा दे देब, अबे कमाए धमाए ना है, देखा लालच जिन करा करा भाई। यहाँ पे जोन दे, सो दे, चली हमारे समझ, हमारे मनाई। चला जैसे करे आओ, तो दे। ए भौजी। अरे यार। हियाँ ना बोलावा यार, चला लिया यार, वहीं से। बोलावा जी, हम तो चलते वहीं घर लेके आए पुण्य, ठीक है? चला, ठीक है, ठीक। चला, और तू भवानी चल, तू और इसे लगा। चला, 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 तो यार, जैसे वो जीजा रहन देवावे लिया रहा है वो। नहीं, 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 खा लिया, उसका तो बनवाइए, मैं तो खा दी प्यार का। ना, ना, गदेला, हटाई दे, वही बाबा, रस्तवा में बढ़ के। चला, चला जी। चला, पहुँचा देते हैं, हम तो हुआ। कहाँ पैसा? पैसो ला ले रही। हमरे पर्स में रखे रह भाई, पैसे ला। चलो, साड़िया साथ दे दे, ज्यादा अच्छा रहे, बे, शर्म ठीक रहत नहीं। अच्छा। हाँ, हो सके 100-200 हो जाए। ठीक है भैया, दे दे। चला दीदी, आओ। 500 नोटवा दे दे, मिला के। ठीक है। बाबू, हाँ। कहा तही, देखा दीदी बरई धोतिया भले बा। और बढ़िया भाई ये। एकदम फर्स्ट क्लास। ये सड़िया दे देबा, जो ना 500 रुपया बहुत ना आया है। बहुत आया, इतना बहुत आया, और आजकल का लेंगे। हाँ, वो कहा थी, जो ना भाभी हमका कपड़ा नीक रहा है, रच के जो ना मुलायम रहा है, वैसन ली। ठीक है, एकदम कलर भी बढ़िया है, बढ़िया अच्छा है। हाँ। दिक्कत ना। का भौजी जाइए? आइए, बान होन के आइए। हाँ, दीदी तोहरे बरे लाई, देखा तोका पसंद ही है। हाँ, नीक है दीदी, बहुत नीक लागत है भौजी। ये तू लगते रहा, तू ई बार तू अब का, तू और का? अरे, तुम और का लखे, तो का लखे? हम कहा थे, तू काहे की चाहन मचाए रहा था, हमका ई साड़ी बहुत अच्छी लागे। अरे, इनका शौक तू इनसे पूरा कर पाओ था, हम जानते, लेकिन आज जितना दिन बियाह भय भा, माँ इनके शौक हम पूरी नहीं कर पाए। भौजी मेरे सब दिन अच्छी साड़ी दी। का करें? ये कहाँ गिरे था? का भौजी, जब और ठीक है? ठीक है। रुक जा, देखी तो बड़कई से रात वाली होती है तो। एका दे यार, झाल बनवा पड़े कि कथरी उथरी लगावे पड़े? अच्छा, इसे लेके आ रहे हो, इसे दी नहीं। है का, हम धोती लेके आ रहे का तोरे? हाँ, तो लड्डू ले आ रहे हैं, लड्डू कतहु देखा ना का, लड्डू लेके चला रहे हैं। बताओ तो का अच्छी मिठाई न लेके चले, राखी बांधे चला रहे हैं, दूसरा लेके तो नहीं। ले, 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 पाई है। अरे बांधे भैया, एक लड्डू खवाए। जानो। भैया के लड्डू खवाओ तो भैया से ले तू। पहले सुनो दीदी, तू हमरे ही ना समझ में आवत, काहे बरे तू गऊ रखिया बान्हे, तू अपने भाग बान्हे रहो, तोका चाहे थोर मिले चाहे ढेर, कौनो जरूरी है जो ना हाँ, हम तो एक माखना ले जा जानो, एका झाल बनाओ कि मच्छरदानी बनावे आए हैं बस। चली जाओ, अभी तो हमसे नहीं, तोसे ठीक माँ भौजाई बहुत नीक है, तोरे भले चली गए। का करे तू, अच्छा हैरान है, सोचे हाँ, भौजाई नीक है, नहीं रहा, तू का करे, हमरे खिए चली जाओ, सोचे चली जाए, भाई हन, बचपन के बार ही आए तू तो। हाँ, बचपन के भाई, यारी दोस्ती निभावे के रही। हाँ, यार, तो साड़ी तो हमसे लड़ा ना करे मेरे पास जानो, हम तोसे बोला ना चाहित। बोला ना बाबू, तनी तू। लगाई के आए हो कौन? अरे चला, कौनो बात नहीं दीदी, हम कहते ही मान ले नंद यहीं घरे परिवार के बिटिया बहिन ही, सोचे हुई एक जैसे अपने भावन के बांधते ही वैसे वो तो भाई न है, रखिया बांध दी। दुश्मनी है तो का जरूरत रही हमरे किया रखिया? ले दुश्मनी है तो आपस में चली जा। दुश्मनी है, आई है ना, ये हमका पहरी लागत यह है, पहरी वहरी होई। अरे, पथरी दबा के धरे, देखत ना अंता आगा बस फंसा बाटा है, बतावत नहीं हमका। ऐसा है? गिरी ना है, जानो। हाँ। हम अपने घर के रानी है, रानी। रानी हो तब बहिन कानी बन के आए रहो। अच्छा, तो कचर कचर जिन क्यों बताई सो? बाबा लात ना लावत है, नहीं रे भाई। ओका हम कहे रहे हैं। पूछत हम आना, तो हाथ करे जब फाटत, तो हाथ पूछत हम। हाथ सब भाई पूछत हम, हाँ, पूछत हम, तब वही आधा लड्डू लेके आए रहो। जे आधा हो जाती है, तो हम ले जाऊँ। हाँ, जिन भाऊ, हाउ, हाउ, हाउ। हाँ। तोहरे बड़ा रोजी है। अरे, तो हर एक दिन काहे लड़त क्या तू सब? नहीं, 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 नहीं। भैया, का बात क्या है, इनके ना भौजी सही वो हरामी हम कहते सड़िया का कहे दे क्यों तो ना है। तो बड़ी नीची जा, हाँ। हाँ। चल उठा, उठा, ऐसे चली जावा तू। भौजी, मैं जाती हूँ, उचर तब किन्ने फिर। तू का छोटा उचर, उचर भाई, जा, जा, ठीक है? जब लड़ाई भरे, तू का करे, पहली गलती क्यों जौन ए पगला रहा थी। अरे, मैं इनके लगे ना करे, भैया के लगे करे। अरे, भैया के लगे गए रहो, क्या बात, भैया के लगे गए रहो। भौजी घोड़ा चढ़ी है। भैया समझौतो ना है ना भौजी का, अरे, घोड़ा चढ़ी रही बुढ़ऊ। तो हो तो एक आँखी चितवत है। का बात? हाँ, बिटिया है। हाँ। जब हम कहे आवत रहे, छोटवा रहे, कचर कचर सीने चढ़ चढ़ मारत रहे, तब तक उन घर इकट्ठा होके कचरत रहे, हाँ। तब ना जाने, हाँ। चला। आज राखी बांधे बहुत रिश्ता जोगवा चली गए, हाँ। अरे, चला, अब वही एक बात तो कहते, धोतिया धोवत रहत ना जानत रहू। हाँ। धोतिया धोवत रहत तो टाठी टाठी खियावती रहे, हाँ। धोतिया देत रहे, ठीक है? 25 से गदेला हुआ लोग, हाँ। खगा से चोट ना रहे। खगा से चोट ना रहे। हाँ, तो का खवावत रहे, आवत रहे, कौनो नाचे गाए ना। तू चुप रह, अब तू चुप रह। अब तोहरा के दिना लड़वैया ना है बस तो। नहीं, नहीं, चुप रह, चुप रह। ना है, तू बाकी लगा। हियाँ आए बाटू हिस्सा लेके आ तू। हिस्सा बा लागू होइ गए, बिटिया लेइहैं नैहरे में, लेइहैं, लेइहैं। तू चढ़ के लड़त क्या? हाँ, ले बस। हिस्सा लेइहैं, आउती हो। बोला जी, इनके किए तो काहे रहे, इनके खाली एक जने यहाँ तोहरे पास। इन दोनों भाई तो न लेबे, जौन परदेस में रहतन के भतार, उनसे जरूर लेब, जरूर। लेहू, आओ देबै, ऐसे ठेहुन ले। ठेहुन? दौड़त कहीं देबू, दौड़त कहीं। अच्छा, चुप रह दीदी, तू बोला जिन पहले। इनका, उनका दू जने खुदे लेन देन बंद है, एक साल होइ गया परदेस में है। तो का तो का लेन देन, बहुत। अरे, मतलब, जौन कमात हैं, एको पैसा देत हैं ना, मतलब, गलत ना लगे, बोला, सही है। इनका जौन रतिया वापस का तो सेट उठ करे हैं, वो एक बार देखे, तू देखे। अरे जीजा, एक देखा, ये सब घर के बात है, बोलो अब ना। अब कहा बात खोले कह देता ही बात, और कहीं ना। गुड़ सांप ऐसा ज्यादा बोले ना। देख ले, देख ले, देख ले। इज्जत से रहे। अरे मनसेधू का, अगर हियाँ बेइज्जती करूँ, तो ठीक ना हो, बता देता। तोहरे चलता नहीं सब सुनत ही ना, तुम इतना सुनित ना है। तू इनका लिया के जा। बड़ा है। देखा यार चाचा, मारा ना इनके होता, हम कुछ बोलत नहीं। तू है मेहरा। अरे हमारे पास मेहरारू थोड़ी है, ये हम इनका बैठाए ही। अच्छा, हम ये कहत ही। लावा तो जौन मिला हम झालिन बने लेबे के सारे के यहाँ। भूसा ढोआ। अच्छा, हम ये कहत ही, चाहे दे, चाहे जिन दे, तो बहिनी भाई के मान सम्मान आ। मान लो राखी बांध दी, तोहरे ना रहन, तू कुछ जिन दे तू, लेकिन का हियाँ चढ़ के लड़े चली आऊ हमरे का यहाँ। लड़त ही? अपने तो लड़े लागी। अरे अपना, जा, जा, अपने तो ना लड़त, ले आवत यहाँ जैसे लगत है दुश्मने से बहावत है। ऐसी बढ़िया जी लड़त तो दुश्मनी है। इस तरह से भौजी से मिलबे ना भई, जब दुश्मनी है तो लेन बिना हितुई भाई बाटी, तो सब बिना दुश्मनी है। सुना, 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 हाँ। सुन ले यही बतिया पे, उनका भाई बहन के रिश्ता रहन, भाई से राखी बांधी, वो ले बरे गए होती, तोहका बोलौती कि हाँ भौजी कहाँ बाटू, भैया के रखिए बांधे, लावा दे। दोनों जने आए तो पड़ा उनकी ना चोकड़ा, तहाँ भौजी आवा दे, बहिनी आया, हाँ। हम कहते वो तो उनका दोनों मान सम्मान। भौजी बोला लाओ, चेहरा देख ली उनका, हम ऐसे आँख फूटत उनका देख के। आँख फूटत तो का दुआर पे चढ़ के चली जावा तू का? अच्छा, चलो, कौनो बात ना, ना दीदी, हमरे बड़के बाबा के अंदर है, जा। जा, तो है ये, जा, जा। मुँह मारी है, का तोरी? मुँह मारी है, तब तो आया है चढ़ के लड़ाई। माने भौजी सब दिन की अरे, हम उनके ससुरो जा, दिक्कत ना ले, हमका सब ले, वैसे हम सबसे लड़त रहती, हम सब कमाए लागे दोनों जने, तो हम घर भर के। तू जने का खड़ा, ए! बताई, का खड़ा है? चले दुआरे, जब ए भौजी, हाँ, पहले अपने नीचो जिन, हमार भाई जानू ना है। हाँ। सुना पहले, कमाई सारा लेके बाटू आया लड़त यहाँ। छछंदी कम ना दिखाओ ज्यादा। हम कहते तू अपने मनसेधू मालिक आज तक ना आया। कैसे आए बनवा किया था, मैं तो मालिक सब कर रहा भाई। आवे दे, बियाह हो जाए, ठुकरी पड़े दे। हाँ। अगर जहाँ पाई जाए मेहरारू को ना, धई कचरा सही हो जाए। का कचरे का के उसका कमजोर है, का कचरे मेरे? मोटी मेहरारू है रे भैया। धई कचरा मोटे हाथी लेके चली आए तू का, हाँ। तो मारा वैसे चटनी। जा नहीं, आज खाओ ना बउआ, जा। जा, मारे, चला। जा भैया की चाही ना करत, जा, जा। हाँ भैया, नमस्ते। लड़े वड़े ना भैया, कुकुर जाए, कुकुर। और चला का दू चार घर हो देख ले, मिल जाए काम हरे तो का। का यार, लड़ा जेन बगात है। मुँह बाहर है, हाथ धोया, पाँच गऊ, दिन भर दिहाड़ी उतना माया का दिहाड़ी करे होते। सुन ले, पहले हमार बतिया सुना, हमका दुनिया से ना मतलब बा, हमार बिटिया बहिनी हमरे घरे आई, हमरे दोनों देवरे के, हमरे सके बान्ही, हमरे जोन रहन तोन दिन, ठीक है? और कोनो बात ना, ना माख मलार ना करू बिट्टी, जानती है? अरे, मुझे मैं शर्म ना जानत रहे, डाइन कुकुर के हमसे लड़े। हाँ, परेशान जिन हो, रोवा गावा जिन, जा। तू सब काम करम मौका के तब छोड़े बाटू, केहू के छोड़े ना आया। चलिया, चढ़ चढ़ कचरे बाटू ही, आवाज आया, इहाँ तो मखान, इहाँ धोती ले बरे। नहीं, इनके गले लगा, सोचा सब करत, बीत गए दिन हमार, रच के खानी खाना का बने के दिन ताना मारत बैठी। अरे तो इतना करती रही होई। अच्छा, चला, हमरे घरे नात बात आए हुई है, तोहरे ना आए हैं, तू ही छछा काल करत यहाँ। जा। आ त्योहार एक दिन हियाँ रोवा गावा जिन। बाबू बिदैया दे दे, हम बिदैया जो ना टहले हैं। नहीं बाबा। चला भौजी फिर। लावा तोड़ दी, कितने का है? अब वह बिदाई के हम पाई थी और का पाओ, हम का धोती पहिरे भाई हम। जा, खुश रह। बिदाई दे दे। रह जा तो बिदाई ले दे तू, पहले हलबुलान बाटू। 10 के तो फुटकर होए नहीं। 10 के कौन फुटकर हो, तो उसी खा ले, कौन फुटकर अरे होते हो? बाबू, दे दे, 500 रुपये दे दे, साल भर एक त्योहार आ, कावा, 10 रुपये, 20। हाँ, ले आ, ये आजा निकारत आदमी देरी से कहता है। आज 100 रुपया। हाँ। बाबू, पेंसिल अब के ना आया, का तो है? पेंसिल नहीं आ रहे। अबे नहीं, तबे तो ये गड़बड़ाई। हम तो सोचे राख से होती है, पेंसिल वेंसिल पा दो घरे में, दो 2000 रुपये। चलो ठीक। दो घरे में, ये घरे पहुंची हो, तो चल देवा बुआ। ठीक है, हाँ, हाँ, नमस्ते। चला। नमस्ते बाबू। हाँ, जा, जा, जा। अब बैगिया कहाँ बा? बैगिया ले ले, भौजी ला दे तू तो। अच्छा, लावत है। हाँ, ला दे तू, भर ले, मैं हाथ में। ला दीदी। चला, हम जाती भर ले बाबू, सामान। हाँ, जा, आराम से जाओ। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है बाबू, चलिए, मैं ऊपर और डाल दी भैंसिया का। कमानी है आपकी खूबे। का कमानी है? जौन कमान है तो है ये बाटे। नहीं तो कहत रहो कि लूट ले, मार रुपये, रुपया। अरे, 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 अरे। अरे मोरे माई हो। हम जानत रहे, हम जानत रहे तै हुईं घरे से लइके ससुरारी तक दतकर्रा मचाए यहाँ होई है। ये पेंच जिन करा ना है भाई, यहीं जान लगे कचर दे भाई चाटो, खड़ी हो। हमार चूड़ी फूट गई। आज चूड़ी फूट गई, गंदी होई गई, साड़ी गंदी होई गई, लाज कर। ये राखी का बनाई पाइयो महंगा। हमें जानत हो इतना तो वहाँ इतना। हमार गोड़वा ना उठत है। हाँ, गोड़वा ना उठत है, हमारे कौन बहुत उठत है, ये देखत कि हमार चाहता है। साइकिल फाइकिल सत्यानाश होई के सब। भले नाश होई के टूट जाए, सुलग जाए, आग बरे। लागे आग बर जाए। कच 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 करे, हाँ, होए था ये, हमका पता रहन हो गया है जरूर ई सब। तो तोका देखा ना कैसे साइकिल चला जात, कैसे ना सहूर ना बाटे तोर साइकिल चलावे का। सब गलती हमहिन के देहू, सब हमहिन के देहू, आप जिन बताऊ है। गलती देई। रे, जात गया हुआ हलो रे। बड़ा हलो रे, बाटे। बिना, जब देखा तब पहुँच रही है। चला पैदल पता लागे, अब ना चला उतर के। हम पैदल चले, ठीक है, रहे चली आए तो। कम से कम गोड़ हाथ तो टूटा तोरे हमें। हमरे एकदम से देखत ह, चले नहीं पावत है।